का भा, तबीयत खराब है का? हाँ। का दिक्कत है? ठंडी अस लाग बाय, पूरा देह पिरात बाय। एक बात सुन ले पहलवाने, अगर तोहार छगड़ी आज के बाद हमरे खेते में घुसी ना, तो वहाँ का प्याज काट के बेच डालब। लियो, गरम पानी से हाथ गोड़। कहाँ चली गए? ज्यादा तबीयत खराब होइ गई का? हमसे ज्यादा चपर चपर न की मोटका। तोहार गाय हमरे गेहूं में हली रही, आधा गेहूं चर डाए रही, हमार तक तो लगे वरहन लेके गए हैं। और तोहरो गाय अगर आज के बाद हमरे गेहूं में आई, तो हमारे गोड़ टूट जाए। का के हो, तू हमरे गाय के मरबा? मारब हैजा कटऊ, मर जाबो तू। सुन ले एक बात, मेहरारू हो एक मारे नहीं बोलित बा, नहीं तो एक का उठा पटक दी ना, पतराए जाबू एक्के दिना मा। जौन ये चिमरखा खाना बना हो ना, मारब एक हैजा कटऊ। कैसे तू हमका हाथ लगायो? मेहरारू का पुलिस थाना होइ जात पहलवान है। जौन करे खो कर, जौन करे खो कर ली, ठीक है, अब चल दिया। का भा? अरे मजा आएगा, देखो काकी कैसे पहलवानी का लगती है, ऐसे ऐसे मारे डाल के, मारे देखो। कहाँ बच के ना टिकट कट जाएगी। वाह देखो, वाह, वाह, ऐसे ऐसे मारती है, देखो मजा आवती है देख के। तोहार तबीयत खराब रही? हाँ, अबहीं थोड़ी थोड़ी ठीक ही है। पानी गरमाए हन, चलो कुल्ला कैली, मंजन कैली। हाँ, तुरबे, अगर हमरे खेत में तुरबे। और हम तोहरे छगरी काट के खा जाबे। चल दी यहाँ से।